दुलहिन, नइकी दुलहिन, ओ नइकी दुलहिन, हमें लागत ना सुनी अभी। बड़की पतोहिया, ओ बड़की पतोहिया। अरे अम्मा, आई थे, कहे ताई आए गुहार मचाए, यहाँ आई है। का है अम्मा, आई कुछ चाहिए का? अरे कुछ नहीं चाहिए रहा, हम गरमात नहीं वैसे मुला की अब फ्रिज उरिज जब घरे में आ गया है, नइकी दुलहिन लइके आई है फ्रिज व्रिज, तो वही हम कहें कि तनी एक बोतले में पानी लाउतू तनी फ्रिज वाला तो पी ठंडा ठंडा। हे अम्मा, बतिया तो एकदम मैं नीक कही, हमारो मन कहत है फ्रिज के पानी पिए के। अच्छा तू रह जा, बैठी रहा, हम जाई देखी लगाए हुई है छोटका, एक आध बोतल निकाल लाई। हाँ हाँ, जा जा निकाल लावा, तू पी लिया, हमहूँ पी ली। हे प्रभु दीनानाथ, हमें सागर से उतरना है। इस दुनिया में दो ही बड़े हैं, इस दुनिया में दो ही बड़े हैं, एक माता दूजे पिता, हमें सागर से उतरना है। एक माता दूजे पिता, हमें सागर से उतरना है। माता हमारी जन्म दिया है, माता हमारी जन्म दिया है, पिता ने दिया वनवास, हमें सागर से उतरना है। या अम्मा, भरित नहीं बोतलिया, मुला हमें तुम्हें पिए भरे ताई है। दे पी लीन जा, फिर भर के लगाए दे अपन। यक्के बोतलियो लाग रही ही, छोटका लगाए रही है अपने ताई। चला अच्छा, पी लीन जात है, फिर अभी हम भर के लगाए देवे, छोटका अपन निसरिहत पी है, थोड़ देर में ठंडाई जात है, और बीमारी ठंडा पानी पिए की जरूरत नहीं है, इतनी भी गर्मी थोड़ा परती है। मुला हे पतोहिया, हम तो बोतल में पी ना पावे, हमरे ताई एक गिलास लाई होते, अब हम कसक पीबे। अरे हाँ अम्मा, गिलासवा तो सूहे नहीं, गिलासवा में हमहू पीबे, बोतलिया में पियस थोड़ा ठिकात है। ले अच्छा धरे रहा, हम जाई देखी गिलास लाई जाए। मेरी फ्रिज खोलने की हिम्मत किसकी हुई इस घर में? मेरी फ्रिज कौन खोल सकता है? मैंने एक बोतल पानी लगाया था, कौन ले गया पानी? कम से कम एक बार मुझसे पूछ तो लेता, किसकी हिम्मत हो गई ले जाने की? अभी बताती हूँ, पता लगेगा तो। या दादा दादा, हम तो भुलाइन गए रहिन कि छोटकी जवन है कि अबे जौने रोजवा बिदाई होई के आई, चार ठैया मेहररुए बोलाए रही तो कौन तहलका मचाए रही, हम तो भुलाइन गए रही ना। हाँ, और जवन है कि ओके फ्रिजिया से बड़ी भारी गलती कई दिन, पानी निकाल लाइन, एके कवन भरोसा फिर वही दिना मचावे। ए महतरिया, तुहिन चलते तुहिन समझौते नहीं, हमार तो बहिन जीव खाए जाए जो हमें जान गए निखारे तो। आखिर तुहिन तो कहे पनिया पीवे, तोहरे ताई लाइन है। अरे तोहरे ताई लाइन हम पी लीत मुला की, अबे एको घूंट पिया ना मुला की तहलका मचाए दे है, चल तू अम्मा तुहिन। अरे राम रे राम, हमका ई कौनी तीन पतोहिया मिल गए है, तनके मार चिल्लाए लागत है, आए। खाली पनिया के एक बोतलिया लाए और का कइले है, मार चिल्लाती है। चल देखी तब, यही दिना वही दिन चार ठैया गाँव के मेहररुए आई रही, चल गुहार मचा रही, जवन न कहा चाहिए तवन तवन कही सबके सामने हमें उन्हें। जवन है कि आज फिर यही दिना करे है, चल देखी तो का बात कहती है, चली सुनी चल के। मेरा लगाया हुआ पानी ले जाकर पी रही हैं आराम से, पता नहीं कहाँ मर गई। अब जाकर कोई बोल नहीं रहा है, कौन ले गया पानी, कोई भी बता नहीं रहा है। मैं इस घर में नहीं आई थी तो पता नहीं कौन सा पानी पीती थी, मेरे आते ही मेरे फ्रिज का पानी पीने लगी। अभी आएंगी तो ऐसा सुनाऊंगी, ऐसा सुनाऊंगी ना कि आज के बाद मेरे फ्रिज को देखेंगी भी नहीं। बड़ी चली हैं। का भई नइकी दुलहिन, आए कहे ताई यहाँ चिल्लार मचाए हस? मम्मी जी, पहले ये बताइए, मेरी फ्रिज को किसने खोला? किसकी हिम्मत हो गई मेरी फ्रिज को खोलने की, मुझसे बिना पूछे? फ्रिज खोलिस? के आए खोलिस है? घरे में के है? के के हिम्मत है फ्रिज खोले की हमें नइकी दुलहिन की? के खोलिस है? बड़का से पूछा, बड़का नहीं खोली। या दादा, दादा, देखत है बुढ़िया कौनी तीना पलट के। यही तो हमसे कहिस कि जा पानी लाओ, जा तो पानी पी। और जवन है कि हम तो तबे आइन पानी ले जाए नहीं, हमका कौन आदमी फ्रिज के पानी पिए के शौक लाग रही ही। और देखत है बरबराती है तो हमका बतावत है, अरे मोरे माई रे माई, वारी अम्मा, वारी अम्मा। यही पतोहवा लइके आई जे है जौन फ्रिजिया कूलरवा यही ताई जबै हुआ तो वही कहती बोले लागत ही। क्यों बड़ी दीदी, तू भी पानी ले गई थी बोतल का मेरी? अरे हाँ छोटका, ले गई तनी कि मार ठंडा ठंडा पानी जोर जोर पिए के मन कहत रहा है, तो हम कहीं देखी जाई छोटका लगाए हुई है फ्रिजिया में पनिया, वही ताई आई है। हाँ, यक्के बोतलिया लाग रही, निसार ले गई, फिर हम कहीं ना बहिन लगाए देबे दूसर, तब हम तू मार चिल्लाए लाग गयो। अबे पीबो नहीं भई, वही ठेवा धरा है लाइत है। पहले भी कभी ठंडा पानी पी थी, देखी भी थी, या आज ही पीने का मन करने लगा? बहुत मन करता है पानी पीने का ठंडा। जब इतना ही मन करता है तो ले लो फ्रिज तुम भी एक। अरे हे छोटका, यही दिना काहे इतना ही कहत यहाँ आए? फ्रिज ले ली ठंडा पानी पिए ताई, जवन तू लेके आई है वही में से सब केहू पिया करबे। खबरदार जो मेरे फ्रिज को हाथ लगाया तो, बता दे रही हूँ। अब आखिरी बार बता रही हूँ, इसके बाद नहीं बताऊंगी। मेरे भाई ने मुझे यूज करने के लिए दिया है, सबको नहीं, घर भर के लिए नहीं, केवल मैं ही यूज करूंगी, समझी? अब हाथ मत लगाना मुझसे बिना पूछे। ठीक है, ठीक है छोटका, ठीक है, मना कइ दिहू, अब ना हाथ लगउबे भाई। अबे तक का सोचत रहिन कि आपन जवन सामान पाए हा वही तिना वाला आपन जैसे फ्रिज उरीज धइ दिया करबे, हमहू कुछ सब्जी सुब्जी जो आवा करे तो, मुला कि अब जो तहार भाई तुहिन का देहे हा यूज करे का तो भाई तुहिन करा, आपन जवन तहार मन कहे धरा उठावा, का करे का है हमका सबका। का हुआ हमार पहिले नहीं चलत रहा, नहीं रही फ्रिजिया तो? हमार तो पहिले चलत रहा वही तरह अबे चले, का हुआ फ्रिज न रहे तो हमार कामे न चले? हाँ हाँ, तो बस वही समझ लीजिए कि घर में है ही नहीं मेरा सामान कोई, समझी? आज के बाद छूना मत, मैंने बता दिया है बस। मम्मी जी, तुम भी कान खोल कर सुन लो, जो काम मुझे पसंद नहीं वो काम होना भी नहीं चाहिए, समझी? अरे ठीक है, ठीक है पतोहिया, जैसा तू कहा तस के हुए, आपन जवन कुछ रहा करे आज्ञा बतावा कर हमें। जवन है कि हमार पतोहिया इतना सब सामान वामान लइके आई है, इतना तो हम कइ न सकी पतोहिया ताई अपनी। ठीक है मम्मी जी, जाओ मेरे लिए एक कप चाय बना कर लाओ। या दादा, दादा देखत हा, जबै से आई है तबै से अम्मा से चाय बनवाए बनवाए पियत ही। जितने दिन से हम आई जाए के है, हमका अम्मा कबो एक गिलास पानी ना दिही होइहैं। आई पतोहिया के चाह बनाए के दिए, पकौड़ी बनाए के दिए, बजारे जाके बजारे से लाए के दिए। देखा दादा, दादा काव करत है आगे चल के। तुरंत फौरन लइके आइत है बनाए के, तुरंत फौरन लइके आइत है। बैठा, बैठ के आराम करा, चिंता ना करा, कहे तू। जवन है हम जात ही, चाय और पकौड़ी फौरन बनाए के लइके आइत है। और दीदी जी, तुम घर का जो काम हो कर लेना, मेरा सिर दर्द कर रहा है। भौजी, तुम अपने किहाँ जा रहे हो तो यही करुआ तेल रोज लगावत रहू ना, तब इतना बार इतना बड़ा बड़ा है, जूड़ा बड़ा बड़ा के बनावत हो। अरे हाँ नंदरानी, का तूसे बताई, हम जब नान के रहिन तब से हमार अम्मा हमरे यही कड़ुआ तेल लगावे लाग रही ही और हमार आदत पड़ गई रही ही। हम धोई त यही कड़ुआ तेल ठुअक लियत रहिन, कसके मंगिया मंगिया अम्मा हमार लगाए दियत रही ही। हमार बार मारे के बड़ा बड़ा होइगा बच्ची, और जवन है कि हम जूड़े बनाई थे यही दिना, हम ऐसा का करी, इतना बड़ा बड़ा बार कहाँ गुह के लटकाए रही, जवन है कि तोना ना जाए, यही ताई हम जूड़े बनाए रही थी। जवन है कि यही दिना हम तुहका कही थी, हम तोहरे रोजे तेल लगाए दिया करी कड़ू के, देखा तोहारो बार बड़ा बड़ा होइ जाए, ठीक है? ठीक है भौजी, लगाए दिया करा, और हमारो बार बड़ा बड़ा होइ जाए भौजी, हमें बहुत बड़ा बड़ा बार बहुत नीक लागत है। अरे भाई नंदरानी, बड़ा बड़ा बार तो नीक ही लागत, मुला यही तेल वेल लगावे के पड़त है। हम तो और कोनो तेल कबो नहीं लगाई, नहीं कड़ुआ के लगाई थे। ए विनीता, दीदी जी, तुम लोगों कब से अंदर से आवाज दे रहे हैं, कोई सुनता ही नहीं मेरी। तुम लोगों को सुनाई नहीं पड़ता है क्या, हैं? कब से अंदर से आवाज दे रहे हैं। अरे का भवा छोटका है, का भवा? काहे ताई परेशानी है, का भाई काहे ताई घोरावत रही हो? नहीं सुनिन, 2 मिला बतलाम जुटी यही नंद भौजाई, तेल लगावत रही नहीं विनीता के। तेल वेल कबो लागत नहीं, हम कहीं ला बच्ची थोड़ बेर लगाए दी, छुट्टी है। और जवन है वही यार ना सुनिन हो भाई। एक भी बूंद घर में पानी नहीं है, क्या पीऊं मैं? किससे नहाऊं धोऊं? जाकर पानी भर के लाओ मेरे लिए। भौजी हो, नलकवा कहूँ दूर नहीं है, या बगलिए है, भर लिया। एक नहीं चार बाल्टी भर लिया, जवन मन कहे नहा धोवा, कपड़ा धोवा, जवन मन कहे तवन करा, जा भरा जाए के। भौजी हमरे लगावत हैं तेल। क्या कहा, पानी भरने मैं जाऊंगी? मैं पानी भरने जाऊंगी, बता रही हो तुम? मेरे यहाँ जगह जगह टोटी थी, समझी, नल था। मैं इस तरह पानी भरने नहीं जाती थी, समझी? मुझको पानी लाकर दो तुम दोनों लोग। भौजी हो, ना हम देवे ना बड़कई भौजी दीहैं, चाहे लावा पानी चाहे ना लावा, समझियो? देखो तो, देखो तो इसकी जुबान कैसे चल रही है मेरे सामने। माँ की बोलती नहीं निकलती है और बेटी कैसे बोल रही है। रुक जाओ, अभी तुम्हारे भैया के पास फोन करती हूँ। अरे रह दिया छोटका, केहू के लगे फोन वोन ना करा, लाओ हम भर लाई है। कई बाल्टी चाही, जा और एक बाल्टी लेते आवा, दो बाल्टी भर लाई। भाभी, हम कहीं पानी भरे नहीं जाए का है ना, जेका पानी की जरूरत है पानी भरे वो खुदे जाए, समझो? यूं हमका सबका पानी भर के एक बाल्टी दे दीहैं। पहले तमीज से बोले तो सीखें। क्या कहा तुमने? क्या कहा? मुझे बोलने की तमीज नहीं है? अभी फोन करती हूँ, अभी फोन करती तुम्हारे भैया के भी पास, अपने भैया के भी पास, अपने पापा के भी पास, और बताती हूँ तुम जो कह रही हो। कह दिया भाभी, तू का जेके लगे फोन करे को, हम केहू डेराइत नहीं, समझियो? समझियो? हमार बड़कई भाभी आवत है, अपने बड़कई भाभी से तो कबो इतना ना बोलिन, जो इतना तुमसे बोली रहे, तू खुदे वही इतना हा। इनका पानी ला के दिए, बड़ा नीक सबसे बोलबो करे, जो तू केहू कौनो अपन सामान नहीं छोड़ दे, तो कहीं ताई तो हाय केहू कहा करे। अच्छा तो बेवकूफ लड़की अपनी बड़ी भाभी की तुलना मुझसे करती है, हैं? मैं तेरे बड़ी भाभी के बराबर हूँ? मैं इतने बड़े घर की हूँ। अभी फोन करके अपने भैया के पास तो बताती हूँ तुम लोगों का। मेरी कोई भी वैल्यू ही नहीं है। अभी मैं सबको दिखा देती हूँ मैं चीज क्या हूँ, मैं कर क्या सकती हूँ, अभी बताती हूँ। हेलो, हाँ पापा, क्या कर रहे हो? कुछ नहीं बेटा, बैठा हूँ। और कैसी हो? पापा, यहाँ पर कुछ भी ठीक नहीं है, आप फौरन यहाँ पर तुरंत आ जाइए, इसी वक्त, थोड़ी भी देर लगनी नहीं चाहिए, मैं कह रही हूँ। अरे बेटा, पर बात क्या है, कुछ तो बताओ। अरे पापा, आप आएंगे कि नहीं आएंगे, बता दीजिए हमें बस। आपको आना हो तो, ना आना हो तो। अरे बेटी, आएंगे क्यों नहीं? तुम तो मेरी एक अकेली बेटी हो और बता रही हो आएंगे नहीं। आ रहे हैं। क्या कुछ ससुराल वालों ने कहा है क्या तुमसे? हाँ पापा, ये जो हमारी नंद लोग हैं और मेरी जेठानी लोग, ये लोग ना बहुत ज्यादा ही बोलती हैं। जो होता है मुझको, जो भी पाती हैं कह देती हैं, जब कभी भी होता है कुछ भी। मेरी कोई वैल्यू ही नहीं है इस घर में पापा। आप आकर इन लोगों को मेरी वैल्यू बता दीजिए। आपने मुझे इतना सारा सामान दिया है, इन लोगों ने कभी इतना सारा सामान देखा है भला? हमें लगता है कोई बात हो गई है। अच्छा, हम अभी आते हैं। ठीक है पापा, फोन रखिए अब। अभी तुम्हारे भैया के भी पास करते हैं, अब करते हैं तुम्हारे भैया के ही पास। हेलो, हाँ मानसी, और ठीक हो? अरे हम कहाँ ठीक हैं, तुम्हारे घर वाले मुझे बहुत मारते हैं, रोज मुझसे बहुत काम करवाते हैं, मुझसे बहुत काम करवाते हैं, मुझे बहुत मारते हैं। जल्दी से आ जाओ इसी वक्त। अरे हमरे घरे में के मारत है? हमरे घरे में तो केहू इतना नहीं है, के मारी? ये जो तुम्हारी बहन है, जो तुम्हारी भाभी लोग हैं, ये लोग मुझसे बहुत काम करवाती है, मैं इतना सारा काम कर नहीं पाती हूँ। तुरंत आकर देख लो। अच्छा अच्छा, तुम चिंता मत करो, हम अभी आ रहे हैं। चिंता मत करो, देखते हैं कौन क्या कर रहा है, अभी आ रहे हैं। अब तुम लोगों की अकल ठिकाने लगेगी। अभी अभी मेरे पापा आएंगे, भैया आएंगे और तुम्हारे भी भैया आएंगे ना, तब देखना क्या होता है। आवे दिया भाभी, हम सबसे निपट लेबे। आवे दिया, जेका जेका आवे क होए, केहू डेराइत नहीं। जब कर नहीं तो डर नहीं। हाँ हाँ, अभी पता चलेगा, अभी पता चलेगा जब मेरे भैया आएंगे तो। चला फिर इंतजार करित है तोहरे भैया का, आवे दिया, देखित का करत ही हमरे घरे में आके। तुम लोगों को ना, तुम लोगों की औकात पता चल जाएगी, मेरे भैया आएंगे, मेरे पापा आएंगे तो, अभी देखना। अरे छोटका, वही करबू जवन कबो नहीं भवा हमरे घरा में, अवर का हुए। अबे कुछ भा नहीं है कबो, तमाशा करबू, गाँव वालन का तमाशा दिखाबू और का करबू, यही करबू। अच्छा, मैं तमाशा दिखाऊंगी, मैं तमाशा दिखाऊंगी। ठीक है, बताऊंगी, सब कुछ बताऊंगी। आने दो, आने दो भैया को मेरे, सब कुछ बताऊंगी। ये लोग ऐसा कह रही थी, तमाशा करने आ रहे हैं। लाओ, मैं अपना नाटक शुरू कर देती हूँ, ताकि जो कोई भी आए उसे लगे कि लगता है सच ही इन लोगों ने मारा पीटा है। मेरे ससुराल वाले मुझको बहुत मारते हैं। मेरे ससुराल वाले मुझको बहुत मारते हैं। अरे मानसी, क्या हुआ? रो क्यों रही हो तुम? अरे मैं क्या बताऊं, तुम्हारे घर वाले, तुम्हारी जो बड़ी भाभी हैं, तुम्हारी जो बहन है, तुम्हारी मम्मी, सब लोग मुझे बहुत मारते हैं। पर मारते क्यों हैं? तुम्हारी भी तो कोई गलती होगी। हमें पता था कि तुम अपने घर वालों की ही बात मानोगे। अरे नहीं नहीं मानसी, मैंने ऐसा कब कहा? रुको, अच्छा मैं भाभी से, छोटी बहन से, अपनी सबसे पूछता हूँ बात क्या है। छोटकई भैया आए गए, छोटकई भौजी भैया कान भर दिहिस होए, कस के भरे होए। बहिन देखा भैया कौनी तीना नर्रात ही हमें सबका। चुप रहा, चुप रहा बच्ची, तू ज्यादा ना बोलियो। आपन लड़ाई झगड़ा के बीच में ना बोला करा, का करे का है तुमसे, जवन कुछ करे है यही सब केहू करे दिया। अरे देवर जी आए गया, चले अंदर बैठा, पानी पत्ता करा, चल के आवत हा। भौजी, पानी पत्ता तो करबे करबे, का हुआ पानी पत्ता न करबे। पहिले हमें ई बताओ, आखिर घरे में कौन लड़ाई झगड़ा मचा है, जवन हमका ये फौरन बोलाई, हमें फौरन काम धंधा छोड़ के आवे के पड़ा? अब देवर जी, हम तुमसे का बताई, या कौन बतावे वाली बात यह है? लड़ाई झगड़ा कौनो नहीं मचा है। अब भाई, ये बिना फर्जिन में जब तोका बोलाए लिही, तोहरे लगे फोन कइ दिही, अपने भाई बाप लगे फोन कइ दिही, यही ताई एक बाल्टिया पनिया कहीं भरे ताई, हमसे हम ना गइन भरे, ना बच्चिन गए भरे, और वही ताई ये मार रंजियाए गई कहीं कि हम अत्ते बड़वारे घर के यही हम पानी भरे जाबे, और जवन है कि यही ताई मारे भाई गुस्साए गई, सबके लगे फोन कइ दिही। और जवन है कि देवर जी, हम तुमसे कबो बताई नहीं, और जवन कुछ मिला है तोहरे शादी ब्याहे में, फ्रिज कूलर कुछ भैया हमका सबका छुए नहीं देती। अपने कहा कि हम ही यूज करबे, हमें ताई हमार बाप महतारी देहे है, केहू मिला छुआ न करा। एक रोज पानी निसार के पी लीना है। भाई ये बहुत झनझनानी परपरानी ही, वही दिन से भाई हम इनके कौनो सामान के नजदीके नहीं गई ना। और पनिया ताई वही दिन हाँ गुस्साए गई ही, फोन कइ दिही कलिया, और सब केहू तुहू पहुँचा है के देखा इनके बापो भाई का पता उते ना हुए। हमरे समझ में कौनो बातें नहीं आवत है, भला यहू कौनो बात लड़े झगड़े वाली आय? लड़े झगड़े वाली पानी भरे के कौनो बात आय? हमका इतनी दूरी से बोलावा गवा। यह देखा मानसी बिटिया हमार रोवत काहे के ताई यहाँ। अरे पापा, पापा, मैं यहाँ नहीं रहूंगी, मुझे ले चलो घर अपने साथ, मुझे घर ले चलो, मुझे यहाँ पर नहीं रहना है। अरे पर बहन, बताओ तो क्या हुआ? अगर इन लोगों की गलती होगी तो अभी इन लोगों को हम कड़ी से कड़ी सजा दिलवाएंगे इसी वक्त। अरे बप्पा, भैया इतनी दूर से आवत है, चला पहले पानी पत्ता कइ लिया। अबे देवर जी आवत है, अबे पानी पत्ता नहीं करे, चला सब केहू पहले पानी पत्ता कइ लिया, फिर आपन आराम से बातचीत कइ लिया, जवन जस के बात हुए समझ बूझ लिया जा। नाही बिटिया, हम सब पानी पत्ता है घर के तब तक न करबे जब तक हमें बिटिया के दुख के कारण पता न चल जाए। हमार बिटिया हमरे घर मा रही, कबो इतना रोइस गाइस नहीं जो इतना हियाँ देखी त है हम रोवत है। और दामाद जी ठीक है? हाँ हाँ बप्पा ठीक है, और सब तबीयत पानी ठीक ही है ना? हाँ हाँ ठीक है। हमें ई बताओ तोहरे घर मा कहाँ के आए हल्ला मचा है आए? हमार बिटिया हमें फौरन बोलाइस हियाँ, काहे के दुख सब केहू हमरे बिटिया के देहे अहा? अब हम का बताई बप्पा तुसे, हमहू बाहिर, तुहू बाहिर, हमहू बाहिरे रही थे। अब भाई ये जौनी दिना चाहत यहाँ ई सुख तो हमरे घर मा ना मिल पाई। क्यों, क्या कहना चाहते हो? मेरी बहन कोई काम नहीं करती है? क्या कहती है मेरी बहन? अगर मेरी बहन गलत होगी तो हम उसका साथ कभी नहीं देंगे। आप लोग भी बताइए, अपनी बहन से भी पूछेंगे, आप लोग भी बताइए। और अगर आपने मेरी बहन के साथ गलत किया होगा तो हम अपनी बहन को इसी वक्त फौरन यहाँ से ले जाएंगे और आपके घर में कभी भी नहीं भेजेंगे। तो फिर ठीक है, आपकी बहन आपके सामने ही है, हम लोगों ने इन्हें कौन सा दुख दिया है, इनसे ही पूछ लीजिए। अब हम लोग क्या बताएं आपसे? क्यों बहन, बताओ बात क्या है? भैया, हमें यहाँ पर नहीं रहना है, हमें अपने साथ अपने घर ले चलो, हम वहीं पर रहेंगे, यहाँ पर नहीं रहेंगे। हाँ बहन, ले तो चलेंगे ही, पर बताओ तो बात क्या है? अरे का बताइए, का बताइए, जवन है कि ये कौनो काम धंधा रोजगार करे कहा है, सारा दिन बैठी रही तो का बतावें? देखो, तुम लोग मत बोलो, हमें पता है तुम लोगों ने मेरी बहन के साथ क्या किया है। उससे काम करवाती हो, उसे मारती पीटती हो, मेरी बहन को देखकर ही पता चल रहा है। ठीक है, ठीक है भैया, हमको सब कुछ न बोलबे, पूछ लिया अपने बहनिन से, बहनिन से कह दिया अपने कि सब सही बताए, झूठ न बोले तिनका। क्यों बहन, बताओ क्या हुआ है? इन लोगों की बात हम नहीं मानेंगे जब तक तुम नहीं बताओगी। हमारी भी बात सुन लीजिए, अगर ये चली गई आज तो हम इन्हें कभी भी लाएंगे भी नहीं। हाँ, और अगर गलत बोली मेरी भाभी और मेरी मम्मी मेरी बहन के खिलाफ बोली अगर झूठ, तो भी हम इनको त्याग देंगे, हम पहले ही बता दे रहे हैं। अब तय इन्हें करना है कि इन्हें हमारे घर में रहना है कि इन्हें अब जाना है अपने मायके। मायके गई तो वहीं पर रहेंगी भी। बताओ बिटिया, तुम बताओ बात का है? भैया, हमें बताओ, जो आपने सामान हमें सब कुछ दिया है, जैसे टीवी, फ्रिज वगैरह, ये सब मुझे यूज के लिए दिया है कि मेरे घर वालों के यूज के लिए? ये जो है दीदी लोग, ये मुझसे पूछती भी नहीं और मेरे फ्रिज से पानी निकाल लेती हैं, तो बताओ मुझे गुस्सा नहीं आएगा? और पापा क्या बताएं, यहाँ पर पानी की भी व्यवस्था नहीं है, पानी भरने जाना पड़ता है। तो इनसे हमने कहा कि एक बाल्टी मेरे लिए पानी ला दो, पानी लाने के लिए भी तैयार नहीं होती हैं ये लोग, इतनी दुष्ट हैं। तो बताओ भैया और पापा, हमने अपने यहाँ कोई काम किया है कि यहाँ ही काम करेंगे? जो मेरी बहन कह रही है, बात सही है? हाँ भैया, बात तो सही है। भाई देखा, ये नई नई आई ही, अब हमका सबका इतना नहीं पता रहा कि जवन तू सबके ऊ सामान देहे है, टीवी, फ्रिज, सब इन्हीं के ताई खाली देहे, यहाँ घर वाले छुई नहीं सकते थे। एक बार हम भाई अम्मा कही तो अम्मा कहे पे हम पानी की बोतल निकाल लीन पिए के ताई, और ये मार बरबरानी, तब से तो हम इनके फ्रिज के देखबो नहीं भइन, छुअब तो दूर के बात है। और दूसरी बात देखा, हमरे घरे में भाई हरहा गोरुआ है और टहल मारे के रहत, खेते जाए के रहत, घरे में करे के रहत है। और जेहका जवन टहल करे के रहा है, आपन आपन कइ लिए भैया, नलका है, नलका से पानी भर के लावे, नहाए धोवे, खाए पिए के बनवे। और जवन है कि नेरे नलका घरे के बगली और भर लावे आपन नहाए धोवे। और हम कौनो टहली में लाग रही थे, तो ये हमें अब कही है कि एक बाल्टी हमें ताई पानी लाए दिया, तो अब ये कौनो बुढ़िया तो वही ना कि हम इनके ताई पानी लाए के दी। अरे या अत्ते दिन से आवत जाती है, जा आपन पानी भर लावा, नहा धोवा, का खाए के बनवा। भाई तुका केहू खाए के न बने के दे, रोज रोज एक रोज दे दे, दुई रोज दे दे, आखिर तुका बियह के लावा काहे ताई गा है? नैहरे नहीं करत रहू, नहीं करत रहू, मिला मुला कि हिया ना करबू थोरो चले। भाई वही ताई ये मार रंजियाए गई, जौन पानी नहीं लाए के दी ना, ये बच्ची से कहीं, बच्चों नहीं लाए के दी, भाई यो नहीं लाए के दी, कहीं जा हमरे ताई पानी भर लावा, नंद से हमरे, तो भाई नहीं लाए के दी। अब यूं कहीं कि जब भौजी, बड़कई भौजी हमसे कबो पानी नहीं भरवाई अपने ताई, तो हम तोहरे ताई काहे के लाए के दी? और ये गुस्सा एक भाई कह दी देवरो जी के लगे फोन, तोहरे दू मिला के लगे फोन कह दी। अब दू मिला आवा सुन लिया इनहू के, हमारो जवन सही हुए जवन करा, भाई जब मानत हुए तो रहा, ना मानत हुए तो ले जा, और हम का बताई, जवन समझ में आवत जाए करत जा। और हाँ सुन लिया, जो जाए लागो तो अपन ई कूलर और फ्रिज उरीज लेते जाओ, हियाँ केहू के जरूरत नहीं है तोरे फ्रिज कूलर के, समझियो, वहीं यूज करियो, तार बाप भाई दे है तोरे ताई ले जाओ। ले भाई ये ले जा, लदवा लिए कुछ बलवा लवा के, और बेड वेड कमरा में पड़ा है, बेड वेड वो सबका लदवा लिया, ले जाओ। देखा भैया, देखा मेरी सास कैसे बोल रही है आपके सामने भी, इसी तरह मेरे साथ करती है। का करी बेटवा, हमका करइन के परत है। हम तो इनका जब से आई ही इतना मानत रहिन, इतना मानत रहिन कि अपने बड़की पतोहिया से ज्यादा मानत रहिन है। मुला ये जौनी दिना हमरे घर मा तहस नहस मचाई जब से आई, जौने रोज आई वही रोज हम बलाए रही चार ठैया मेहररुअन के गावे बजावे ताई। इनके इतना मूड़ पिरान में सब गावे बजावे लागे, उनके सबके सामने हमका कतना सुनाई, उनहू सबका सुनाई। वही दिन से गाँव के हमसे मेहररुआ एको बोलती नहीं, आई जाई थे तो सुनावत ही कि भाई पतोहिया आई है, पतोहिया इनके बड़ी तेज तर्रार है, यही दिना हमका सुनावत ही। बड़की पतोहिया के बारे में हमें कुछ कबो सुने के नहीं मिला। बतावा, हम नीचे मूड़ कइके चली आई थे और यक रोज बड़की पतोहिया से कहीं तनी हमें पानी पिया दे ठंडा ठंडा फ्रिज के, निकाल ली से, वही ताई यही कब सुनाई बहुत भाई बड़की पतोहिया की आई। माता जी, आप जो कह रही हैं, हम सब कुछ समझते हैं। हमारे भी घर में औरतें हैं, हम भी जानते हैं कैसे घर चलाया जाता है। अब आपसे हम क्या बताएं, हमारी बहन अभी छोटी है, ये नासमझ है, इसे ये नहीं पता है कि ये जो कर रही है, अपने ही घर को खराब कर रही है। और हम तो बता दे, अगर आज ये गई तो आज के बाद ये घर मा इनके जगह नहीं है। हाँ बेटवा, अगर ये आज चली गई तो हम अपने बेटवा के दूसर बियाह करबे। हमार बेटवा कमात धमात सरकारी नौकरी करत है। ये बड़ी चली यहाँ जवन लइके आई है टीवी फ्रिज यही सुनावा करे थे रोजे। हमार बेटवा सरकारी नौकरी करत है, 56 बियाह होई है। नहीं माता जी, ऐसा मत कहिए, हम अपनी बहन को समझाएंगे। ऐसा मत कहिए। तुम क्या सोचती हो बहन, क्या कहना चाहती हो, बताओ, हमने तो सब कुछ सुन लिया। भैया, हम आपके साथ चलेंगे। देखो बहन, बुरा मत मानना, गलती तो तुम्हारी ही है। हमने सबकी बातों को सुना, अब सारी गलती तुम्हारी ही निकल रही है। तुम बिना फालतू में ये बात बढ़ा रही हो सारी। अब तुम्हारी शादी हो गई है और तुम अपने घर में रहना चाहती हो या अपने मायके में, ये डिसाइड तुम्हें करना है। और यहाँ पर रहोगी भाई तो काम तो करना ही पड़ेगा। बताओ, यहाँ पर तुम्हें खाना बनाकर कौन देगा खाने के लिए? तुम्हारे कपड़े कौन धोएगा? तुम्हें पानी भर के कौन देगा? कौन है करने के लिए, बताओ? तुम भी किसी को करोगी ऐसा कि कोई तुम्हें ही दे? बिटिया, समझ लिया, चलबू मायके तो भौजाई हन के बीच में रहबू, आज नहीं कल तो फिर हुआँ तुका टहलिया करे के परे, हियाँ से जाबू, हुआँ से जाबू। जवन है कि वह सब टहल करवइहैं तो हइये, आज नहीं करवावत हैं, कबो न कबो तो हुआँ रहे ला वो करे इनका परे। जौन तोहसे सफरा करे वही टहलिया करा करे, केहू तोहरे ऊपर बोझ तो लाद नहीं देते हियाँ, हियाँ तुका सब बहुत मयात ही। और ई बात कवन या कि हमरे पापा भाई हमें ताई केवल टीवी, फ्रिज, कूलर कूलर सब कुछ यूज करे के देहे हैं। अरे हम सब देहे ही, सबके ताई देहे ही। फ्रिज में खाली तुहिन धरबू अपने सामान और घर के साग सब्जी, फिर बोतल वोतल पानी के ना धरा जाए और केहू ना पे खाए, ई कौन बात हुआ? ते सबसे मिलजुल के रहा जात है कि लड़ाई झगड़ा कइके? और फिर अब तुहका सोचे का है कि आपन घर बिगाड़े का है कि बनावे का है। चलबू तो बिगड़िन जाए और रहबू तो बन जाए। अबे बनौबू तो अबे समय है, सुधर जा और सबसे मिलजुल के रहा। जई दिन हम ही तई दिन तोहरे सब नैहरे में तुका पूछत जा जाता है, नहीं कल के कौनो पता नहीं है हमरे ना रहे पे, केहू पूछे जाचे कि ना पूछे जाचे। मुझे अब सब कुछ समझ में आ गया, मुझे अब सब कुछ समझ में आ गया। पापा, आप क्या कहना चाहते हो? हम अब सब कुछ समझ गए। अब हमें इस घर से नहीं जाना है, हम यहीं पर रहेंगे। मुझसे बहुत गलती हो गई। बड़ी दीदी, मुझे माफ कर दो। छोटी ननद, मुझे माफ कर दो, मुझे सब कुछ समझ में आ गया है। अरे हमार प्यारी भाभी, हम तो तुका कुछ कहबो नहीं भइन, खाली तुका एक सबक सिखावे के ताई थोड़ी बात तुसे कड़वी कह दीन है बस। अरे हमार छोटका, हम तो सब तो तुका कबो कुछ कहबे नहीं भइन। अब तुहिन चाहे जौन चाहे जब कह दियत रहू, तुहिन मार गुस्सा में इनका सबका बोलाए लू, नहीं बातें न बढ़ते, केहू जनबे न करते कुछ का होता है घरे में। पापा, भैया, आप लोग घर जाइए, आप लोग घर जाइए, मुझे यहीं पर रहना है, मुझे यहीं पर रहने दो प्लीज, आप लोग घर जाइए। चला, कम से कम समझ तो आवा, एकदम से बउरे रही हू। अपने घर में रहबू, चाहे रूखा रहे, चाहे सूखा रहे, खाए के पानी पीबू और सब कुछ नीक लागे तुका। दूसरे के घर में मांग के खाब ना नीक लागी। चलो बहन, अगर कोई अब दिक्कत होगी तो मुझे बताना। ठीक है भैया, मुझे कोई इस घर में कोई भी परेशानी नहीं है, मैंने ऐसे ही आप लोगों को फोन करके बुला ही लिया था। चला दामाद जी, हमरे बिटिया की यही दिना गलती की वजह से आपो के इतनी दूर से आवे के परा, दौड़े के परा, हम माफी चाही थे। अरे नाही नाही बप्पा, ऐसी कौनो बात नहीं है। चला जवन भवा, अब कम से कम सुधर तो गई। अब तो इतना न करी जो इतना करत रही ही। हम तो यही चाहत रहे सबके वो मिलजुल के रहे। हम तो कबो इनका कुछ हम सबे कहबो नहीं भई, ना हम ना हमरे घर वाले। चलो अच्छा, फिर हम लोग चलते हैं। अच्छा भैया बप्पा, आया वैसे चला जाबा आए, हमरे के नाश्तो पानी खानो पीना न खात जाबा आए। अरे नाही बिटिया, ऐसी बात नहीं है। अच्छा चला फिर निसारा परसा खाई पी सबके हो तो के चलबे। हाँ हाँ चला, सबके हाथ मुंह धोए धोए के बैठत जा, सबका परसी खवाई की। ऐसे आया, ऐसे सबके अब चला जाबा। चला देवर जी, मुंह हाथ धोआ, इतने दूर से आवत हा। हाँ हाँ भौजी, भूखो बहुत करेर के लाग गया, चला परसा चल के आई है। चले आज तो हम भाई बहुत खुश हई, हमार कम से कम पतोहिया समझ तो गए। हम तो कही जानो कबो समझबे न करे, यही दिना जहाँ हुए हमार सबके मजाक उड़वावत रहे, यही दिना जौनी दिना करत रही, मुला अब समझ गया है। चला अम्मा, अब छोड़ा बीती बात, भुलाए जा, अब चला, अब तो सुधर गई ना। हाँ तो बहिनी जीजी, अरे देखत गऊ, देखत गऊ, हमरे छोटका का कौनी दिना करत रही ही। इनका यही दहेज के इतना घमंड होई गया है, घमंड में कुछ सोची विचारी ना। बाप भाई के बोलाई सबका, जब बाप भाई सब कुछ पूछे लागे, सब कुछ बताए तो उन्हों सबके समझ में आए कि वो गलती कइ किया है। अब समझाए इनका कि बहिन, अगर तू बहिनी घर छोड़ के चलबू तो घर तो हमेशा तोहार छूट जाए, और चल के वहीं रहो फिर। अब बापो कह दी भाई कि आज तो हमही का जनी काल रही कि ना रही, एक ना एक दिन तो मरबे करबे, तो नैहरे में तोहार केहू पुछत्तर ना रहे। तो इनके समझ में आवा कि हियाँ रहब तो हियाँ तो अपने घर समझबे, हुआँ रहब तो फिर यही परावे हमेशा लागे हमें। तो भाई अब कहत हैं खुदे कि अब हम ना जाबे नैहरे, अब हम यहीं रहबे। चला जबे समझ जाए, अबे तक नहीं समझदार नहीं होला कि अब होई गई समझदार। तो भाई बहिनी जीजी हरे बप्पा भैया सब केहू भुखान है, देवरो जी इतनी दूरी से आवत है भुखान है, चली सबका परसी खवाई। अम्मा हमरे मार गुस्सा मा कूलर वूलर फ्रिज व्रिज सब लाए के बाहर धई दे हैं, अब यहू का अंदर धरवावे का है, यहू सबका धरवाई। हाँ तो भाई बहिनी जीजी हरे बतावत जरूर जाओ कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी जल्दी पहुँच जाए। तब तक के बरे बहिनी जीजी हरे सब केहू से राम राम प्रणाम। अगला वीडियो जरूर देखिहैं।